पहले तोसे सबसे, एके हमार मेहरारू बा है, मारे हमार जियरा एकदम कचुआए, मारे कचुआए, एकदम नरक बनाई दे हमार जिंदगी। अपने मनमानी भे भैया, अरे का बताई, अपने मनमानी। जैसे कि छठुआ सड़ाए होते, कि उस लेना देना नाहीं रहते कोनो बातचीत का, वैसे हमार मेहररुआ हो गया छठुआ बढ़ा, ना कुछ पूछे न ताछे, का काम धंधा करे, का कैसे खेती बाड़ी, कुछ नहीं। खाली इनके लगे उनके घरे, इनके घरे उनके घरे, हाँ दीदी, हाँ बहनी, ही ही ही, हाँ हू, न जानी कितना बात पैदा भा रहा था कि हमार जिंदगिया उबियाई जाता है। देखत देखत हम एकदम थक जाइत है। अब हाँ कोनो काम कइ दे, हे कमवा कइ दे, कहे हमार तबीयत ठीक नाहीं बा है, हमसे उठात बैठात नाहीं बा, हमसे चलात नाहीं बा, चक्कर आवता, कमजोरी बा है। अब बतिया कइ दे, ठट्ठा लड़ावे कइ दे, हा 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 करे के, तो ढेर पौरुख होइ जात है, तब कमजोरी कुल भाग जात है उनकर। भैया अरे तू सब तो जनते ही हैं ये मौसम में कौन खेती बाड़ी होत है, दुनिया का आलू ओलू खुदाई गवा, प्याज उआज लग गवा, हमरे उनकरे नाहीं मतलब बा है, प्याज उआज लगे कि न लगे, आलू खुदाए कि न खुदाए, उसे नाहीं मतलब बा। बनवारी ससुर मरे परे कुल करे, कइ के लियावे घरे में धइ दे, तो हंडा बटुआ भर चुरे चुरे नटई भर खाए चार दिया, तबो कहीं हमरे कमजोरी छाए, बीमारी छाए भाई। देखत है भैया, अरे इतना जून होई गया, घाम कपारे पे चढ़ी आई, लेकिन ई मेहरारू को पता नाहीं बा है, का जानी कहाँ लापता होई गई बा, हैं? दाना पानी नाहीं देवे कि हाँ, के मनसेधू घरे में बा, समय से ओके दाना पानी खाना पीना देई, का जानी कहाँ गायब भई बा है। ए झिनकुआ के अम्मा, झिनकुआ के अम्मा है रे, कहाँ बा है रे? गई, गई मेहरारू अब, अब ना जानी कब आए, दिमाग खराब होइ गया, का कही, इतना उम्र समय होइ गया, नहीं छोड़ छाड़ देती मेहरारू से, एकदम तंग आई गई, तंग। का बताई भैया, अरे तोसे सबसे, जब बियाह होत रहा, त हमार बुढ़िया का कहे, "अरे भैया, हमार बिटिया त गऊ हो गऊ, बिने मोहे के बा है। हाँ, कबो कुछ कहिए होइए जिन, नाहीं रोवे लगे। कुछ बोलत ओलत ना हमार बिटिया, बिने मोहे के बा है।" देखा ही इनका बिटिया, गाँव भर का प्रधान भई बा है। कच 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 कच, का जनी कतरा एके बात पैदा भरा त समझ में नहीं आवत। हम नाहीं समझ पाए अपने बुढ़िया के बतिया, उल्टा हमार बुढ़िया बोलत रही, ओकर मतलब ही नहीं हम समझ पाए। हम सोचे सही में हमार मेहररुआ बिने मोहे के बा, चला बढ़िया बात, जवन कहबे तवन सुने। देख ला भैया, अरे बोलाए कब से सुनान नहीं, ना जानी कहाँ बा है, फिर से बोलावे पड़े हमें। ए झिनकुआ के अम्मा, झिनकुआ के अम्मा, अरे आवत है, आई लठिया लेके। सुनान नाहीं, ना जानी कहाँ चली गई मेहरारू। आए जिन आज घरे, बताई देत है, आए जिन। का हो, का हो, का चिल्लात है, नटई चढ़ा रहे हैं पड़वा के नइया, हैं? तोरे कानो कोने लाज शरम है? जैसा बुढ़ान जात है, वैसा तोरे नटई में सड़ागा हो जाता है। झिनकुआ के अम्मा, झिनकुआ के अम्मा, मारे हैं, चुकरी रहा है। बोला का हो गए, चुकरा था पड़वा के नइया। और हाँ, पहले ही बतावा, कैसन तू कहा था कि लठिया लेके आवत है, आए जिन घरे, कहाँ जाबो? ये हमार घर है, ज्यादा रिस लगावा ना, वहाँ तो वहीं हम खदेड़ देब लठिया लेके, समझा? बहस करे हम, आए जिन घरे लठिया लेके आवत है, इनकर इतनी बड़ी जुर्रत हो गई बाबा है। हमार माई बाबू बिये देन त ने लतियावे बिना, छुई के देखावा, देखावा, हम उठे खमच दे चटनी हो जाबा। मनसेधू है तो मनसेधू नहीं आ रहा, समझा? करे ते इतना बड़ बड़ बोलबे, हैं? हम तोर मनसेधू जो जबे ते इतना बोले जाते कुतुर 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 कुतुर। और पहले ही बताओ साइकिल लेके कहाँ ते जाते, हैं? साइकिल की ब्रेक उरेक लगत ना, कुल बिगड़ा ते ले कहाँ जाते साइकिल हमार, बताओ? ई तोहार साइकिल हो? तोहार साइकिल हो, पहले बताओ तो। हमार माई बाप दे हैं हमें बिना, समझा? लाइक तू चलावत है, का मतलब तोहार हो गया बा का? अरे भगवान, तोर माई बाप हमके दहेज में दे हैं कि तोके दे हैं, बताओ? तै साइकिल चलाउबे या हम चलाई थे? हम चलाऊ, हम साइकिल सीखे। इतना दूर लहाउर खेत बा है, खेते में जात जात हमरे थकाई लग जात है। एक तो हमार शरीर इतना मोट बा है कि हम डोल नहीं पाए, हफनी आई जात है। अब सीखब साइकिल और साइकिल से खेते में जावा करब। जौन साग सब्जी रहे, बोझा ओझा रहे, साइकिल पे लाद के लेके आओ, समझा? करे झिनकुआ क अम्मा, तोरे कनो कोने लाज लिहाज बा, हैं? बुढ़ाई गई तै साइकिल सीखबे रे? गौवा में हमार हंसी हसरत करउबे है का, बताओ? अच्छा, अच्छा, अबहीं गौवा के लाज लिहाज के इनके ढेर उठावा हो, और जवन जाके पुरबहिया के यहाँ नैन मटक्का करा था, तब नाई लाज लिहाज लगते कोने अतरे, हैं? तब उमर के लिहाज नाई समझ में आवत तोरे, बुढ़ा जात है, जाके दूसरे के मेहरारू नैन मटक्का करा थे। हम चूत खराब भाई का? अरे कौनो बात नाई है। अरे झिनकुआ के अम्मा, हम तो मजाक कर रहे रे। साइकिल सीखे, अच्छा सीख ले, सीख ले। या, पुरबहिया के नाम ले लिया, दांत चिल्ला नहीं, कैसे हमें दांत, कैसे नहीं कैसे? मैं चूतिया नहीं बनाया, समझा? हम तो जानी कि तोहार करतबवा। मनाई नहीं चला, हमें साइकिल सिखा, हम साइकिल सीखा। अपन खेती बाड़ी में आओ, जाओ, साग सब्जी ले आओ। तोरे भरोसे रहा तो हम खाए बिन मर जाबे, समझा? अरे झिनकुआ क अम्मा, का कहूँ पगलाने हैं? रची पैदल चलबू, कसरत हो जाए था, थोड़ा मोटापा घट जाए, सुंदर लगे लगबू। ए दहिजरू पुतऊ, कैसे खराब बाही हो? हैं? कैसे खराब बाही? रच के हमार पेट निकल गयो, सांस फूले लगा, इतना दूर जाए पड़त खेते में। जा ले आवा साग सब्जी, काहे ना जात है? खाली दांते चियारे है कुकुरन की नइया। अच्छा चला, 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 सिखाई दे तो आओ साइकिल, मनबू ना। तो भैया अरे हम जाते साइकिल सीखे, तो हमरे वीडियो के शेयर कर दे, लाइक कमेंट जरूर कर दे। मेरे चैनल पे अगर नया है तू लोग, हमरे चैनल सब्सक्राइब कर ले, बनवारी काका टीवी। उठा ना खटिया पर से, हिम्मत गवाही ना देत लगत तोहर, बताई का? रे देवी, उठत हई हो महारानी, उठत हई, उठत हई। तू भैया आरन से बतियात रहू, त हम कहे रुक जा, उठत हई वहाँ। ए, दम कह देथू तहूँ, एकदम डंडा कह देथू। करे झिनकुआ क अम्मा, यही करतबे तै साइकिल सीखबे, हाँ? दिमाग हमार खराब जिन किए, बताई देते, का करता हमार खराब हो, हैं? तोहे सिखाए को सिखावा नहीं, हट के चला दे यहाँ से। दिमाग खराब कर दे हैं सबेरे सबेरे। अरे पागल औरत, उल्टे ते साइकिल पकड़े है, हैं? उल्टे साइकिल चलाई जात है, कुआं ओरी से चलाई जात है। हम ई ओरी से चलाउब, ई ओरी से रिकॉर्ड बनाउब आपन कि बड़की जीजी उल्टा साइकिल सीखे रही। हम ई ओरी से चलाउब। चला पकड़ा पीछे बने एक दाईं। चला, चला, चल, बैठे जल्दी से, बैठे, पकड़े ही, बैठे। ढकेला, ढकेला झिनकुआ पप्पा, ढकेला, ढकेला। अरे चलाबू ढकेला, ढकेला, हम खाली पकड़े रहब, समझू? चला पौड़ी मारा, खाली बैठ गयो हाथी नान नान की नइया। चलावे लावे करतब नहीं बा, चली हैं साइकिल सीखे। मारे ही हमार बेइज्जती करवाए के, नुकरवा कटवाए के धई देही। अरे दहिजरू पुताऊ, दलिदराऊ, मनई नाई पकड़े रहा, बार बार, बार बार मत करा, समझा? और गिरा तो फिर जाने रहा, बताई दे तोहई नगद के। अरे, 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 काते चलाओ रे? अरे, अरे, कैसन टेढ़ भगी जाता है? हंडी पकड़, हंडी, हंडी, हंडी। ब्रेक लगत ना, कहा थे मत ले जो, ले जो। तब सुनात नहीं बा है। अरे, आई गया साइकिल, अरे, आई गया, झिनकुआ पप्पा देखा, हम चला लिया ना, इतना दूरिया चला लिया। अरे, पहले सामने देख, साइकिल कहाँ जाता लेके। देख, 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 खटिया चढ़ाया जाता है। अरे, मोर माई रे, अरे, गिरे, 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 अरे, झिनकुआ पप्पा पकड़ा हो। अरे, देखा, एक पहिया बता, खटिया चढ़ गई बा। अरे, मोर माई रे, अब गिर गया झिनकुआ पप्पा, पकड़ा, पकड़ा, पकड़ा। अरे, अरे, गिर जा रे, तो पकड़ा, डूब गया। अरे, मोर माई रे। कहत रहे, कहत रहे मोटकी मत सीख साइकिल बुढ़ाई देइया। ई कौनो उमर समय हो रे, हैं? लाज लिहाज नाई बे, एक्को कोरे चली साइकिल चलाए, साइकिल पकड़े करतबे न बहे। हैं? चल गिर जाबू बढ़िया बहे, हाथ गोड़ टूटे, एक जगह मनई होबू तबे तू कल रहबू। ए झिनकुआ पापा पकड़ा, पकड़ा, हम गिर जाबू, मारा तो गोड़ टूट गया, तोहई सेवा करे पड़े, बताई देती। अरे मोर माई पकड़ा हो, अरे दादा रे दादा, अरे मैया मैया, बचाओ, बचाओ। अरे मोरे माई रे, अरे बनवरिया दहिजरा पुतवा हमके गिराए देस रे। कब तक कहा थे पकड़ ले, पकड़ ले, पकड़ ले, दहिजरा पुतवा नाई सुना था। कब से भर, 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 भर लगा रखा रही। उमर समय हो सीखे के। अरे दहिजरा पुतवा तोहई का पता। कौनो सीखे पड़े, कौनो उमर समय ना होते समझे। अरे मोरे माई रे, टूट गया माँ करिया रे मैया। अरे दादा रे दादा। ई दहिजरा पुतवा बर, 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 बर लगाए रहा रे, अशुभ होई गवा। का जानी कहाँ से हम कह दे कि पकड़ ले साइकिलिया। अरे दादा रे दादा। मकर गई टेढ़ होई गई मैया। अरे माई रे। ए मोटका, कहा थी रहा दे, रहा दे, लेकिन समझ में नहीं आवता। बुढ़ाई दाई चली है साइकिल चलावे। चला बढ़िया बा है। एक जगह पड़ी रहबू खटिया ना, तब तोहर अकिल ठिकाने आए। सुनाता ही नहीं भाई, साइकिल सीखा, साइकिल सीखा, ला सीखा साइकिल खूब। रे जब बनवरियो दहिजरू पुतऊ, हमार करिया सही हो जाए ना, तो बताई देता। अरे मोरे माई रे, देखा था भैया रे, दहिजरा पुतवा हमके साइकिल रच के बनाई सिखा, दो चार कदम चले तबे गिर गए।